अनारे ओझाई गोजाई होती है, हैं? हैं? कौन ओझाई गोजाई करता? या सारे भाई। अरे ओझाई ना। का हो प्रदीप भैया? ठीक है भैया। का करता तू? का करते ही ठीक है सब भैया। अरे यार, बहुत यार परेशान रहित यार, कुछ परेशान ना रहा। कुछ देख सुन लिया भैया। हाँ, परेशान ना रहा हो। अरे पता नहीं का होइ गया यार, कुछ काम धंधा हमसे नहीं होता है, कहीं नहीं पाउत के भूत ढकेल दे है। भूत ना आए पाए हो। कैसे ना यार, कुछ ना आए पाए हो यार। ना हो पाए हो। अरे देख सुन के कुछ बतौबा। ना हो पाए। काहे ना हो पाए यार? ना हो पाए। तो यार सबसे बड़ा ओझा हा। ना हो पाए। अरे यार तू और बतौबा तो कुछ कहानी। भूतवा नहीं। तो देखा थोड़ा। नहीं, लवांग वांग तोड़ दिया यार। लवांग तोड़ दे, भूत नहीं। हाँ। अरे यार कह दिया भाई, हम सही से कमा का धवाए नहीं पावती सही से। कमावा भाई। हाँ। भाई। कुछ तोड़ दिया यार, तू तो तुझे का तोड़ दी, आए ना। हाँ। हाँ। देख सुन ले। कोई देख सुन ले। हाँ। महाकालेश्वर के ताकत ही है। हाँ। हाँ, आए ना भूत। ना आए? ना आए। अरे यार, सही कह दिया। हाँ, सही है। अरे, कुछ हमरे ऊपर है कि ना है? नाही, नाही। हाँ। हाँ, कुछ नहीं ना। बस ये ना आए, ना आए है, ये नाही, नाही। देवी जी के ताकत है। नाही। सलैके होती हो देवी जगदम्मा हो काली कलकत्ता सरवा माई तोरे गोड़ावा गिरी माई। हथवा जोड़ाई माता, ओ बहरवासु माता। आए ना भैया भूत वूत। हाँ। हाँ। क्या? हाँ। सही? हाँ। एकदम। एकदम। टनाटन ना है? टनाटन ना। हाँ, तोरे ऊपर है सब विश्वास। आए ना। हाँ। अरे भैया, कुछ सही से करा भाई। सही से करा ही यार, ना आई, कुछ ना आई। देख सुन लिया। हाँ। हाँ। जय कमरू कमच्छा माता जगदम्बा जी, आष्टिक बाबा गहन नाग देवता, या मरिन परी माता सरवा सरवा का थान, हाथ जोड़ी महतारी विनती करन वैष्णो माता दुर्गा जी, गहन नाग देवता या मरिन परी माता, आष्टिकन बाबा भाई नंदवार बाबा इतने जोन से हाथ जोड़ी महतारी विनती करन बार बार तोरे गोड़े गए। अम्मा जी आष्टिक बाबा गहन नाग देवता या मरिन परी माता सरवा सरवा का थान, छोड़ दे हमारी छत्र बलि बामर देवता या छत्रिया पहलवान। कौन आ रे ओझाई गोजाई होती है, हैं? हैं? कौन ओझाई गोजाई करता? या सारे भाई। अरे ओझाई ना। ओझाई करता है सब। भैया, भाग, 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 ये तो, भाग। ओझाई करे अब, हाँ? हैं? आओ।